कोहे कि रेडी रखे लो मसाला हो, लुंगी पहिरी के भोर भोर जाला हो। खूब मटकाई के कुमारा पतली, ओ सैया मारेला गड़ैया में गरैया मछली। अरे बहिनी दखिनहा, तू तो लहकाए दिहू हो, तुमका जाना याद बा गनवा। अरे जीजी, हम भोजपुरी बहुत सुनी थी, बहुत, हमका बहुत नीक लागत है भोजपुरी। ई तो ठीक है बा हो, मुला जानी बुढ़िया मारे बा, एकदम से जीव कचुआए देहे बा जीव। हाँ तो जीजी ठीक है कहती है, लेकिन वहू काव जनी है, काव जनी है वहू। जानी अब की जवन प्लान सेट किहे है ना, तैयार वैयार हम होई गए है। अब की हमहू चली जाब ना तब आउब ना, बूढ़ो क अब की पता लागे नीक के। सबसे ज्यादा रिस तो वही मोटका के ऊपर लागत है। वही ना अंदर एक्को टहली करावे, ना बहिरे करावे, ना गोरू भैंसी करावे। बस यहर मटकइहैं, वहर मटकइहैं, चली रहिहैं बूढ़ा के लल्ला चप्पा में। सबसे ज्यादा रिसिया यही पे लागत ललका जीजी, सबसे ज्यादा। जनती ना, उनके गए रही चैतराम खिया। हाँ, तो कहती रही, हमार तोहार आमा झोर बुराई किहे हैं, आमा झोर। केसके तू जानी हो ललका जीजी, मैं तोहार बुराई किहे हैं मोटको? अरे जानब ना, उनके पतोहिया ना, उनके पतोहिया आई रही टट्टी करे वही दिना। हाँ, वही गई थी लगा। हाँ, तो मिली रही, तो वह हमसे बतावत ही रही। कहत रही, "जीजी, जाना तू बहिरे जौन है खेते उते ना जातू का, खेते उते ना निकरतू?" जीजी, का कहू तू? हाँ, तो वही लागे हम कहन कि तो बहिनी घर ही करी कि तो बहरहू करी। हमरे जेठान है, वे खेते बारी टहल करत ही। अब बूढ़ा हमका जौन बाटे गोरू भैंस के टहल सौंपे हैं, ओका हम करी थी, हमरे छोटकई बाटे, उ खाब पियब बनवात है। हाँ, तो जीजी का बताई चैतराम के दुलहिन? हाँ, तो बहिनी ना पूछा, चैतराम के दुलहिन सत्य सत्य बताई। कही, "अरे या मोरे माई, तोहरे घरे जीजी केतना बढ़िया है कि तीनों जनी के टहल बट गए बाटे, और केतने आराम से तोहरे घरे टहल होई जात है।" और मोटकौ कहती रही कि हम तो खेतवो करीत है, सरीवो करीत है, और खबवो संझवा के हमहिन बनाईत है। अरे या मोरे माई, एतना झूठ! आहि रे दादा, फूंका परे मोटका जिज्जी के जबान बरी जाए। एकदम फुरे कहत ही दखिनाही, एकदम फुरे। रिंचू ये हमार झूठ ना बोलत है, निंचू जो झूठ बोलत है, यही लागे बहिनी छत बाहर आए परे हम मरी जाई। नाय नाय जिज्जी, हमरे विश्वास परत बा, हम जानत ही कि मोटका कहे हुई है। आवे अब जौन बनाए बनाए दी थी, तसला तसला बैठ के खात ही, तब तो पुरिया पुरिया भात खाए जात ही, चार चार पुरिया भात। आ जौन बाटे 10-10 ठो रोटी, हथपइये रोटी मांगत ही, पातर रोटी कहत ही कि फूंक दिया उड़ी जाए। हाँ, तो यही के मारा कही थी दखिनहा, लेकिन तुम्हार बतिया कहाँ माना तू भतरा काटो, तब तो तू वनही के हली रहत हो। अरे तो जीजी काव करी, काव करी जीजी, हमरो गजिया लागत कहियो कहियो मन से। सबसे छोट है मुला हमार सबसे गजी लागत है, बिना हमार सबके इस काम ना चलत जीजी। तब बोले के पड़त है, गोड़ हाथ मीजे के पड़त है। हाँ, त ना मीजा खूना, देखियो तोहरे मुँह पे कैसे बोला थी, आड़े ओटे कैसे बुराई करा थी मोटका। देखियो जीजी, अब फुरे कहत है, जब हमहू अगर उनके हाथ गोड़ मीन दी ना, और तनिको जो तेल लगाए दी, तो जान लिया हमारा दखिनहा नाम है। नाय, नाय, फुरे कहती है, जब तक तू रामअचल तिवारी के बिटिया अपन नाव न बतौबू, तब तक जिज्जी के पता न लागे तोहरे बाप के का नाव रहा। जिज्जी, ऐसा ना है, जो काम कइके देखाउब तो पता लागे। हमहू अब की ना, चाहे मरत रही है, केतनो चिल्लई है, मुड़वा पिराता है, दखिनाही तेल धइ दे, तो जो कहा पसीजे क हम पसीजी। हाँ, त ना पसीजबू, अबहीं का, जौने रोज अपने काने सुनबू, आँखी देखबू, वह रोज विश्वास परे कि कतनी बुराई करा थी। आ हियाँ आए के दखिनाही, दखिनाही मुँह बोली जेठानी बना थी। आ जौन बाटे गरमे गरम मांगी मांगी खाए के चाही। तो जीजी बात तो फुरे कहती है, वनके जीभिन के सवाद बाटे, वनके नाक लिहाज त नाय न। हाँ तो तू बतावा, एस कहे के चाही, देवरानी तहार कइके तुहें दियत यहाँ, चाहे निमरे, चाहे पतरे, चाहे दुखे, चाहे सुखे, चाहे माँ सके मूड़ पिराए, गोड़ पिराए, गांठ पिराए, कुछ हुए, मुला जो कहा कहियो, मोटका हिंगी में पानी डावत हुए। अरे जीजी, हिंगी में पानी का डाई है? बूढ़ो तो नहीं के लइके वने वने बरसाती, बूढ़ो तो नहीं करिया रहती। जो बूढ़ा अगर हमार तहार एक्को सुनती होती, अबे हमार तहार हिम्मत ना एक जबान बोल दी। जैसे तंची मुँह मासी थे, तैसे बूढ़ा मुँह डूब दिया थी। कहा थी, "ना, ना, ना, छोटी हा, छोटी हा।" तैसे का बोले के ना चाहिए जेठानी से, जौन बा ना नुकुर ना करे के चाही, जबान ही ना लड़ावे के चाही। वह, वह बहिनी, वह दखिनहा। यही नाते रिसिया लागत है। मुला यह सोचत ही, चला अपने सब चला जाए नैहरे। अथान पिसान जौन लाग बा, लाग बा, ना जाए चूल्ही भार में। बूढ़ो के पता लागे, आ जौन बा एनहू के पता लागे, मोटकनौ के। जो दोनों जनी पटक पटक घरहू करी हैं, बहरहू करी हैं, और धान वान निराए उठे तो आवा जाए अपने सब। फुरे कहती है ललका जिज्जी, फुरे। अब की धान पिसान निराए जो होई जाए, जब बे लौट के आउब, ओकरे पहले नैहरे से लौटा ना जाए। हाँ, तो फिर चला, देरी ना करा जानी, ना कौनी ओरा से आई जइहैं, तो टुपुक परिहैं, जाई ना जइहैं। फुरे कहती है जिज्जी, उ दुजनी आई जइहैं ना,